तू कहाँ से साड़ी खरीदे वाला? हम मर गया है हो, हाँ? खबरदार एको शब्द यार, मौसिया, तू कैसे बोलत है यार? तू गद्दार, तो आप गद्दार। जनी कहाँ करती हैं, हम घर में घुसुर घुसुर, कुछ समझ में ना आवत। का सो, कहाँ करे? अरे यार, कहत ही। हाँ। इनके सबके धनवा जौन लगावा रहा, दीन ना है का? तोहरे अम्मा दीन आए? आए कहीं भैया धान लगवावे बिना सबके अगुवान हा, पैसे वैसे मिले, हमहू सबका खर्चा है, शौक ना लाग रहा कि चली हम गोड़ सारी हुआ। और झुल्लुर के पतोह जौनी है। हाँ। ए तो अकड़त ही यहाँ। अरे वो मोहे बाँवर गया बोल दे, होई जनता ना आए। वो का ना आए ना। कहत यहाँ अगली दाईं के लगवा लेबे, तब देबे का इकट्ठा। जा अपने अम्मा से पूछा घर में, जा। जी, उबिया के धान ओन लाग गे, फुर्सत। अम्मा? का बा? कहत ही, इनका सबके लगवाइए दिहू ना है। हम कहत जब तोरे बाबू कहे दई दे, हाँ? बाबू कहत है, कहत हाँ अम्मा तोहरे ना दी। हम कहत ही हम पैसा कमात ही, तोरे बाबू कमात हाँ। हमसे त कहिन जा पूछा, ओकरे बाद गाँव जा तू ना, हम जाइत, हमका जाई जनी मिलत यहाँ के बाद। चलो देखी बताओ, वो कहेन हम दई देबे सबका। कहत यहाँ अगले साल देबे का, इनका सबको बकता ही बहुत नीक यह है। कहत ही पैसवा देहे ना है। तू जब कहे है तोहका, त तू दई दिहू, जब यम बा हमरे, त निकाल के दिहू ना। कहत हम तो ना दिहन के कहत बा। यहाँ कमात ही हम दे। अरे हम तोहका कमाज ना कहत है भैया। कमाज ना कहत हमरे, हमका दुनिया भरे काम है, बावन काम रहत हमका घरे भरे, बनवा खवावा, माया धोवा, तू ना दे सकते केहू पैसा कौड़ी। गजब बात, यहाँ हम जाई केहू के मेहरारू को, जौन तो उनका पूछी, उनका पूछी, तू वहाँ उठत बैठत यहाँ अपन जाई। एमे पूछे वाली का बात है? संझा तक जाऊ, सबको पैसा दे दू। चलो ठीक है। अलग दे देब, हम ले जानता है, हमें कहा था। हम ना जा, 20 ठी बकरी सबके शर्मी लागत रहा, शर्म ना, 20 रकम को मजाक करत ही, अच्छा नहीं लागत। मजाक करत ही। हाँ। चलो जा, संझा कहीं दे, अब तो आगो करे अपन। हाँ, चलो ठीक है। कहाँ गई इनके मौसी, का करती हैं? बाटी घर में। अच्छा, चलो ठीक है। काहे, कौनो काम रहन का? नाही, वो काले कहत रही कि जौन हमका जीजे पहुँचा गया। अरे रहा जाइए, का करे के है, हम कहत ही। चलो ठीक है। पहुँचाई दिया। ए, गोरुअन के पैर में डाल दे, हाँ। ए दीदी, का बा? हमका पहुँचा दे, जानती है, हम बिगड़ी जाबे घर। अरे रह तू ना दुइ चार दिन और, तू तो और हलबुलान रहा हम तू। काला से कहत बाटे, एक जने पी के का जनी कहाँ बोबात होइहैं कतौ के दुआरे मुहारे। हम कहत ही रहा बे आज। कहत है दीदी, अबे हमरे धान ना लागा, माँ बुढ़ीवा जीव नोच जाए हमार, इहे जान ल्या। हम कहे दीदी के लाग जाए तो हम चली आओ, वापस लगा लेबे, अब तू पहुँचौती ना न का। अरे तो हमार लगाया, कपड़ा लत्ता खरीदवाई दी, तो जीजे कह दी। नहीं, तू रहा दे, हम जाते जीजस कहा। जा कहा, हलबुलान है का और धान झुरात रहत है। का कहा, दे दे। का सो? ए जीजा जानता हाँ? हाँ। हमका चला छोड़ दिया। आए कैसा तैसा, तुरंत हलबुला जाती है, रहा दू एक रोज और तनी। हम जानता हाँ, आवे ना पउबे अपने घरे दुआरे से, तू आपे काम करवा ले यार, तबो नहीं छोड़ता है। कहत ही रहा तू तो, भियान हुआ सोमवार, चलित बेल्हा देवी के तोहका दर्शन करा दी, तोहरे दीदी घरे रहती। हम ना जाई, चला हमका छोड़े बस, जानता है कि नहीं? अच्छा, तई अपन दीदी के बुलाया आवा। हाँ, बुलावते हमका तैयार हो, चला छोड़ा। चला भाई, अब का बताई। ए दीदी, दीदी, ए जीजा बुलावत हाँ, चला। के था बिना? हमका पहुँचावे जाइए। अरे तो वही पहुँचावे जाइए। जल्दी चला ना, पानी बरसे लागे। पानी घेरे बंद कर दे, भियान चली जाए। नहीं, नहीं, तू ऐसे बतावत हूँ। आवा जल्दी। का बा? ये आ गई दीदी। कहत है, ए मार हलबुलान यहाँ, अब कहत यहाँ रुकबे न करब। हाँ, तो हम कहत नहीं, जा कपड़ा उपड़ा देवाई दे, जाए। तो जा पहुँचाया बा। कपड़ा उपड़ा रहाई दे, फिर ना अब तो। अरे नहीं, यस तो ना होए। बता दी साहब। ज्यादा हलबुल पहुँचो न करब, फिर अंगे लिया जाइए। अब वही का केहू देखे का, हम संझक जात ही। अरे नहीं, ठीक नहीं, है, सुना। संझक जात क्या चलावा, चली, अपने मन के तू लाई लिहू दुकान पर कपड़ा, और ओकर बाद जौन ते जात ही, ओइसे इनका तनी बाजार में जौन और कुछ लेंगे, लाई लेंगे, और लाग जाए एक आध दू घंटा तो घबराऊ जे। का घबराब, का कतो लिया जवैया है का, भाग जवैया है का? नहीं, नहीं, नहीं भाग। वैसे ने बातें करना, देखत जगह से बतलाता हाँ। तू दीदी पता नहीं कैसे बोलबे करत वैसे हो। तोहरी जीजा हइये यहाँ। वैसे हाँ तो हम जाबे न करब इनके साथ हुआ। जो न अरे तू है भी, इतना दिन होइ गया, कबो और कतो लाइक जो चला न गए है। कहत हाँ घबराऊ जिन। ये भागा छाड़े जौन बात करते। अरे इनका जा अच्छा खरीद के आवा। जनबू ना इनका। चला, जा। हम जल्दी खुद आए भाई। हाँ, जा। जा बैग लइ जा टांगे वाली। हाँ, हाँ, बताइए। हाँ, अब हम कपड़ा पहन ली। हाँ। मेहरारू बहिनी औरे भेजे यहाँ। दुनिया के धान लाग गा, हमार धान परा बा। देखी त का 12 महीना खात ही, अब गए यहाँ तो ही रही हैं, वैसे यहाँ नी घर घर जवन जाए ना जाए देत। खाया खूब करे रे, बहनिया खिया से आए बोरा का बोरा, जहाँ लगावत यहाँ। का माई, काहे बरबरात गया तू? ये बरबरात है, दुनिया के धान लाग गा। तोहर बहनिया उरे गई बा, वहीं से बोरा आए खा गया। अरे माई, का करी, तू ही बतावा। जब लिया के चला गया है तो का करी, तू ही बतावा, हैं? जाए न देता, जावे न करती, आपन परा बा त काहे के बड़कवा साढ़ू हैं, उनका हम मनो ना कह सकित, हैं? भाई देखा, साढ़ू के रिश्ता बहुत प्यारा होत माई, एका जान दिया कि नहीं? साढ़ू के रिश्ता गाड़ू होत है। चुप भाई, इतना ना बोले के चाहिए, इतना बोल दिया का तू, हैं? बोली? काहे का ना बोली? हमरे मुँह जद्दत बद्दन नेसके, और तुहिन के हुला बंधाई के, ओहे जा तुहू रहा सढ़ुआने मा। और मेहर लाई कहीं आया जिन, हमार धान लागे कि ना लागे, जा, जा उही के लेके रहा उही। परेशान ना हो माई, ठीक है, हम चला जाते लिया आए, बस परेशान ना हुआ। खेती हमार परी बा, आ तू सढ़ुआन ससुरार करत है, तोहार साढ़ू होशियार है, जौन लिया जा है, उनकर काम होइ जाए, आ तू दारू चौकी लिया, बस, ओकरी बात नाहीं, तोहरे साढ़ू का एल्लस ठीक नाहीं है, जान गया? माई, बात तो सही कहत है, बताओ, उनके घरे में सब केहू भरा जरा है। हाँ, मेहरारू उनके, बेटवा उनके, अपना राम सही कहत है माई तू। अब माई हम रुकब ना, अब हम तुरंत निकलब जौन अटे लिया आवे। अब चाहे धान लाग होए, तू रहे। आ चाहे ना लाग होए, हम लिया के उबे। हाँ। एक काम करा तू। हाँ। हमका दे दे एक रोटी खाई ली, हम निकल जाई। जा धरा बा, ढाका बा, जौन मर्जी कहे निसार के खाई ले जा। बहुत होई है। चाहे देखा हो, ए घूम घूम बहनिया और कराए, फिर मौसी ना नैहरे चली जाए, खेत हमार परती परा रहे, खाऊ, वही बहनी खिया से लियाई के खाऊ, जितना खावा खाई जाए। और उ साढ़ू बहनोई बहुत होशियार बाज, हेरे हेरे वंशी मिली है होशियार। कैसन चलबे जीजा? केथा से चलबे कहते हैं? हम तो पैदल चलवाएंगे रहे। हे भगवान, सढ़ुआइन लेके चलबे, अब पैदल आई, पानी ए तरह लाग है। बोलत बतलात ऐसे चला चले हो, कुछ समय लाग जाए, आजा भी रहबू, यही से सोचत है कि तनी के बोल बतलाए लेई। हमका लागत है तू लौटत ना, आधी राते कई देबे, जाए न पाऊ। आवा, अच्छा। चला। आवा। माई। का? खाए ओए लेही कहत ही। हाँ। 500 रुपये लेही बोलू जिन। उठाए अलमारी पे रखी रही ही, लाई लेही। अब बोलू जिन और जाते ही लिया आवे। जा लिया आवे, लेकिन 500 पी जिन ले। तोहका तो माई पता नहीं काहे इहे लाग रहा, पीन लेबे, पीन लेबे। शांत रहा करा, करा। हाँ, शांत कराए, कराए तो तू। आवा देखा पानी लाग है। हाँ जीजा, इहे तो डरात ही। भीज जाए होए और का होए। हाँ, भीज जाए होए, तू तो यही मल्हार गावत परा रहबे, भीज जाबे तो हमका दिक्कत हो जाए, हम घरे ना पहुँच पाओ। कुछ ना होए, परेशान ना बिगड़ी जाब की। देर हो जाए जीजा ना, तब वो पहुँचाए दे, सुबेरे घरे आया। तू परेशान काहे बरे होती है? कहत ही का का लेबू? का का? हाँ। वो साड़ी लेबे और का लेबे? हम फालतू ना खर्चा कराए। हमरे माई हमार आँख खोल दी। बहुत चालाक है। हम जान गया ही ना, इनका हम, अबे हमका जनबे ना बन के ही। आज इनका पहुँची तो बताई। का आज पहुँची तो आज बताई इनका हम। अपने मन का हो गया है, रोज अपना तब लिया आई हैं। काका? हाँ। जय राम। जय राम। कहा रही? हाँ। भाई ये राम के जानते हैं? हाँ। कैसे आदमी हैं? अरे, वो अपना सढ़ुआइन ले आया है, खुले घूमत रहा है। उनका हम छोड़ब ना, तोको बता देत ही। उनका काका छोड़ब ना। ओए, हमारे जौन रे मेहरारू उठाए लाए हैं, धान लगवावत हैं। आज उनका हम छोड़ब ना, चाहे जौन हो जाए। रस्तवा ही जाए ना। हाँ, हाँ। ठीक है। ठीक है, उनका बता दे, हाँ, छोड़ब ना हम। उनका जानते ना हमका। अपने मन के भाई हम जानते ही जितना मन का है। जय राम। जय राम। या हमू अही। जय राम। पहचानता है? और भैया का हाल है? बढ़िया है, कैसे झूलत है जैसे डारी कुछ ना है, तोको बता देत ही। हाँ। भैया राम आए तोरे बाबू। हाँ, ये तो बताई दे, बताई। हाँ, का तो कमाएगा, हाँ। ठीक है बाबा। हाँ। ये खड़ंजो के खोद लइए ना हो। कहाँ यहीं तक कत बिछाए रहन है? अगले दाएं यार, बसवाई कहाँ रहन है? चला आवा, दिमाग न खराब। रुका पहले। अरे बुनिया तहा चलबे घरे। तोरे अरे चला, बेइज्जती होए, सब लखा था। तोरे मौसी आया है। हाँ, हाँ, घरा चलबे, यहीं रस्तवा में भेंट दे। जान ले, तोहका कहे एक साड़ी और लइ ले, तो तुहू एक ठी जौन ते लिही हू। का जीजा, दुइ ठी पहिनब, एक ठी पहिनब? हमका उ हरियरई बहुत नीक लागत है, तुका इहे पसंद रही। सही है, हमका लाल लाल बहुत जमत है, ना एक साया सियाए पाउब जीजा, ना ब्लाउजवा सियाए पाउब। काहे? कहाँ सियाए पाउब, अब देर होइ गए, अब वहीं घरे पहुँच। अपने घरा सियाए लिहियो। अरे तो पहिन के कहाँ जाबे? दूसर साया ना, तोरे दीदी वाला होए, ओका पहिन लियो तू। चला ठीक है, 52 कलर पहिन के जाब तिरंगा झंडा। 52 नहीं। आराम से, आराम से। कहाँ नहीं? कुंभा जी, हाँ। तोरे मौसी कहाँ गया हो? अरे लिया कहाँ बाबू साड़ी खरीदे। आए? यहीं खड़ा रहा तो वो लेके आई खटिया। साड़ी खरीदे? हम समझ गए कितना बड़ा दलाल है, हम समझ गए, हमरे माई कातिल रही, हमरे माई सही कहत रही। आवा। बहुत रद्दी हैं। ए भैया। अरे, ए, हाँ, बतावत जाई तो का ना, खटिया बिछाए। देखा, पे, हाँ, तो देखा, खटिया देखात है। इतना दारू में नशा ना हो जितना। कहाँ, कहाँ, पहले बताओ, हम आए नहीं आज अपने कहाँ वो साड़ी खरीदे। हम समझे नहीं कितना बड़ा लक्खू चंद, हम जानते ही। अरे साड़ी खरीदे कहाँ लक्खू चंद? कौन जरूरत क्या हमें मेरा साड़ी खरीद के बता दे बस तुमका। आके हमें चिल्लात हैं। चला जीजा, बुनियाऊ लाग हो। अरे तू तो का जनी कितना हलबुलात हो, हम नीक मारा पैदर आए, बोलत बतलात मजे मजे आओ, तू तो दौड़त यह का जनी का। तो का करी, हमार मनसेधुआ वहीं कटहा कुकुर भरा है, तो कहे कई दिन पे आए है घूम के, बिगड़त है कि नहीं? तोहरी खान सीधा नहीं है। कुछ न वहन, बिना मतलब के ज्यादा बतलाई है, जौन तो जाबा जिनको रहू ही। हाँ, यही रहबे बतावत हाँ। जय राम। क्या बात है, जय राम। ओए, तो गोड़ दिन धरा। ये तो बिना पे तू वो ना कर दे ही है जब। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है सब। आए, लिया आइए अपने मेहरारू का। अरे, उनका खुदे चिंता लाग गया कि हम जाई घरे चली जाई अब। यही हालात में लिया हम बतावा, हम वहाँ पे धान ना लगा हो, तू तो पे लगवा ले होगा पूरा ना। एसी छुट्टी में पौधा धान लागे, एसी मिले तबे लागे धान। आ व्यवस्था थोड़ करा देता यार। का हमरे और क्यों पीस हमरे खानदान में कब हो? थोड़ के मंगवा दे, बताए, मूड बनते, बताए। धनवा लगवा लेते, दरुइया जी नहीं पीते एक आध दिन। हैं? ई चला धनवा तो लगबे करे का। अरे धनवा ना लागत धान के जोन सा एक काम सुन ले, जा कान खोल के। हाँ, बतावा। चाहे जौन होइ जाए, हमार माई जौन कहे, उ करे हैं, तो बस। का कहे का भाई? बोलता हमरे सामने। का जानी काम के माई का। उनका हमरे सामने बुलाया जाए, बताई झाड़ू जय राम, आगे। जय राम। जय राम। जय सिया राम, का हाल बाटे? सिया राम। ले नहीं, कमी हैं? हुआ। बोलत हन तो सही नहीं बात। का हो? काहे न बहु रद्दी यहाँ? का हो, ई बतावा? काहे न भैया राम बहु रद्दी यहाँ तोहरे बात? का हो? हमरे यहाँ समझ में आवत है। हाँ। तोरे समझ में ना आवत है, पहुँचाए दे, कि नहीं, पहले बतावा। अरे, पहुँचाए अगर हम कपड़ा उपड़ा खरीदे, यार, यार। कहा तही? बुनियात हा आवा, यहाँ के खड़ा हो जाए। बुनिया आए, साए सर के आए, लिए आए जा हो। अउबे यार, भीज जाएंगे, आवा हम। आवा यार। तू हमका कहाँ लग गया था, हम यहीं ठीक रहे हैं। अरे, ये सुना यार, हम बंद है। ए, अबे इतनी जून में का करत रहे तू? अरे आवत रहे, वही खा लागी, तई हम कहे टिकिया उकिया खवा दी, सब चाय होए। का हो? ना, ना, 2 घंटा हो गए। का करे करे तू सही से बता दे, लिया के बस। या साड़ी कहत रहे, खिलौन लाई लिया, या साड़ी एक मिनट रुका। एक साड़ी 2 घंटा लगा। एक मिनट। अरे, इनका सुन लो। एक मिनट रुका। हाँ, बतावा। तू के हो तो साड़ी खरीदे वाला? हम मर गया है हो, हाँ? मर गया, हमरे यहाँ खरीद दे। हम खरीद के, अब ऐसे जगह पेटी में 20 साड़ी रखी हो इनके पास। तो मारा। अरे यार, मारे तो जिन साढ़ू, एक बात बताइ देत ही, हाथ जिन उठाया, बस ये इतना भलमानसी रहे। नहीं, तू का कर पे? तू साड़ी पहिने हुए हो, पहिनावा। पहिनावा। हम और देखा बात, तू कहीं पहिना होते हैं। हम कहा था, हमरे यहाँ तो के बहन के साड़ी होत ना देते का तू? दे वाली बात के पहिने ही है, पहिनावा आज। पहिनावा कहा था कि आज दे यार। अरे यार, हम कहा था, तू मनई है, का है यार? तू साढ़ू भाई ठीक आदमी ना है, हमरे माई कहीं नहीं। हाँ? तू बहुत चालाक आदमी है। का है? सही यार नंदियो, हमरे गुड़ुई फगुई आवत ही ना, तब उनके नहीं शर्म लागत, कहत ही का हुआ साड़ी धो। हाँ, तो का जाने? तोका कितनी साड़ी चाहिए बताओ? बताओ तू ना। का करे गए हो इनके साथ आए? अरे धान लगवा रहे, कहन चला खरीद दी, एक ही का हम मांगे का? तैयार हो, हम तोका लिया चलबे। लिया चलबे का? तोरे साथे हम पठाउब ना। जा तो हाथ अपना तोड़ा, वनहु तोड़ा। हम लिया के जा, हम नहीं पहुँचवाई दे। मेहरारू हम आए हैं, देखा, देखा। अरे यार। बता देते हैं, हाथ तोड़े तोड़ते हैं कि गोड़े गिरते हैं। हाँ, यारवा कह दिया जाता है यार। हम यार लिया जा, तू हमसे बात जिन करा यार, मतलब साढ़ू। मेहरारू तो है ही, हमरो बहिन ही छोटवार, समझ गए कि नहीं? हम बहुत आदमी देखे, लेकिन तोरे जैसा आदमी ना देखे हो। ना पे होते ना, तुम जाए दी। खबरदार, एको शब्द यार, मौसिया, तू कैसे बोलत है यार? तू गद्दार, तो आप गद्दार। इतना गद्दार है उनके बाप। साढ़ू। बाप बहिन लेके भाग जाता, हाँ। अब ढेर के जिन बोला। साढ़ू, देखा, अब हम तो, तू कपड़ा ना चाहिए हो। तोका देती ना, हमरे कपड़ा है बहुत। हमरे कपड़ा बहुत है, समझे नहीं? पैंट संभाल ले, बेल्ट लगा लेवा करा। सरका जा। एक तो भी ना, मतलब, तो भी भीख ना मांगत है, समझे नहीं? अरे यार। इनका साढ़ू समझाएगा ना, ठीक होए ना। हम जीजा ही बिना हलबुला रहे। अरे यार, बिना मतलब को चारों तरफ देखत हा, मनई झांकत हा, बुराई होत। इनसे सबसे पूछा, ए सबे, दाई जी, ये कौनो चीज मांगब तो? अब वहीं करिए, उबो करी हैं। गरियावत भाई। अरे यार, मैं मरबे करब भाई। मतलब को तू लफड़ा करवाउबे हियाँ हमरे दुआर बा। मरबे करब भाई। ऐसे घरौ करते ने बिट्टी? हाँ, जीजा, ई बिना हम हलबुला रहे, तू कहे जा, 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 रटे बा। कपड़ा हम लाओ। रुक जा, जा। मैं कहे इनके दे दी, इनके हमके कौनो चीज नहीं चाहिए। हमार तू काम करा, तू जा, हम पहुँचाउब इनका। ना जाबे। यहीं रहबे। अच्छा, अब कौनो चीज नहीं, एक समय हमार खटिया बिछावा। वो सब जात रहन है। हम खटिया बिछावा, यहीं रहबे, तोका बता देत ही। जौन हो देख ले, एक काम करा, लिया जा। वो खटिया बिछा दे, वहीं इनका बुला। चला। अच्छा, चला जा। अरे यार, उनका कहाँ कहूँ आवत है? खबरदार अगर साढ़ू हाथ लाग के जाए। यार, ये कहाँ, इनका ले चला यार, हुआँ जा, हुआँ। गजब इनके लीला बात है। कैसे पगला रहा है? ई बिना हलबुला रहे। हम कहते हैं बहन के साथे जाबे कर, रास्ता बिरस्ता का कहे का बोले। ई है तोहरा जीव ना लागत उनके बिना, तबे हलबुला रहा। हम तो वाह, लेटा हाँ, वो आप सो ही तब का करी? का करबू? उठा, एक आध घंटा उनका भेज दे, वो चाहे वाला नहीं, वो सोवै जा, हाँ, गिर गया है एकदम, हाँ। बहुत तो हो गया है अब एकदम। उकर जाए, ओकर बाद फिर तैयार हुई चली गई। हाँ, हियाँ रोका। ठीक है? चलो ठीक है, उतर जाए, लेकिन तब जाए क्या नहीं, अपनो गोड़ हाथ तो नहीं इनका तोड़बे करिए। हम ही जान उठा से आए हैं। अरे, केथऊ से आए हैं, जब पे यहाँ। लेकिन जाए दे, ठीक ना, हम ये कहा। तो अब वहीं कहाँ जाए? अब वहीं जाबो न करबू तू, जो होए हम चलब देख लेब, समझ गयो कि ना? हमरे बूढ़ो बिगड़ी है, चला अब तो जौन होत है, अब होबे करे, का करी? इनका हम लखत रहे, आवे जिन हियाँ। ना कटवावा। जा घरे। चला। जा। अब देखी तुमका हो। कस हो, साढ़ू? मौसिया? ए यार। क्या? सोवाइन दे का? सो जाए दे, वैसे सीधा उलाते रह जा। गोड़ो ऊपर कह दे। बहा दी का एक बाल्टी? हैं? एक बाल्टी पानी। अरे चुप रहा भाई, सोवत है इनका, सोवे गया, समझ गया कि नहीं? चला, होसइहैं खुदे उठ। होसइहैं तो अबहीं टाइम रहे तो जइहैं, नहीं तो सबेरे जइहैं। चला ठीक। हाँ, अबहीं पी लेंगे, उतर जाए ना तो होश में हो जाए। हाँ। आवा।